अरे का भैया? का भौजी? अरे कम से कम मेहरिया आई, बात तो सही से रहा करा। मेहरी आई तो बटोरत है, झाड़त है, एकदम झाड़ू मार लगाए रहा है। बात ऐसे ना भौजी ने, हम यही चला खा रहे हुए, सिर्फ हटावत रहे पागल। हाँ। और बतावा? ठीक बा। तब कैसे चलू है? अरे उहे देखे आए हैं और कैसे चले? अच्छा, मेहरारू बात देखे आए हुए? हाँ। चला खटिया बैठा, महाराज बुलाती अपने। चलो ठीक है। हाँ, बैठा। जल्दी करा भैया तनी। तुरंत, तुरंत, तू चला। पैसे चले आओ, पैसे से। तो हाँ, तो हम है एकदम भड़ुआ ही हुए का? जब पैसा ना रही तो ना देखइबो दुल्हनिया का? अरे नाहीं भौजी, से कौनो बात ना। आ बात। ये सुनत हऊ हो? का जानी का चिल्लात बाटेन एतना तेज? का हो, का हो? तनी आवा भौजी, एक आइन देखा बिता। एक एक जने पहुँचे हैं। ठीक बा, रुका, रुका, आवत बाटी। का भैया, आवत हन कि जैसे बीरबल की खिचड़ी शुरू हो। अरे आवत हन भौजी, जनते हो तनी मेकअप वेकअप कर दे, का पता? हाँ, हाँ, पुट्टी मारत हन। हाँ, पुट्टी मारत हन, जनते हो HD। खुश रहा, खुश रहा। दुल्हनिया बड़ा संस्कारी हन, तब आए बा। हाँ, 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 भौजी, देख ला। हाँ, हमरो घर बा। सही कहा थे। और भौजी? ठीक बा। बड़ा एकदम निक तो बा दुल्हनिया, चिक्कन उक्कन बाटे हो कि पुट्टिये मारे बाटे? अरे नाही, ओरिजिनल हमार फेस हो, पुट्टी नाही पोती। पुट्टी उट्टी ना मारे दुल्हनिया, तो कहीं पुट्टी मारे बा, लेकिन बड़ा पतील बा हो, जैसे ला बहावा हवा आई तब सब जने हमार दुबराइये निहारत हो, दे दा पैसा, खाई पी मोटाई जाई। जे आवत बा ते अरे, कहाँ दबावत है, दबावत है, देख ले हुए कितनी बड़ी संस्कारी अरे भौजी है। ना आई, उ जैसे ना थोड़ा बोल देते ना। पता ना, मुँह देखाई लाए बाटिन कि ओइसे चली आए बाटिन देखाई। अरे रानी का ताल वाला ऐसे सकत बा, का मुँह दिखाई देबे? मुँह दिखावे लायक है, और इसको हम दुल्हन बनाई ये देखा हो, तोसे हजार बार कहे ने, जे मुँह ले देखे आवे, पैसा लेके आवे, उही देखावे बिना बोलावा करे। ये अंडू झंडू बंडू की जिन अरे राम रे, घबरा दिन तोहरो। अरे भौजी, जा से बोल, देखो बात बुरा मत माना। हाँ, तोहरो तेलवा निकारी बस बीते जे काल 2 महीना। अरे भौजी, ऐसन बात ना हो, थोड़ा से बोल देते, पागल एकला उतनी हो ने। हाँ, ये हाँ, बिता। तनी जिद्दी ज्यादा है बस, हाँ। गुस्सा लग जाता है जब पैसा ना लेके आवे। 15 भाई में अकेले बहिन हो। दिन भर हम देखावत देखावत एकदम थक गबाटी, पता नहीं जैसे अरे हम माई त नेछावर कहीं नहीं। हमें लागत पहली दुल्हन हम ही है ई गाँव में हो, जैसे एकदम हरदम आए दिन पहुँचा बाटे, हाँ, तो पहुँचा आई बाटे। अखे विश्व में बड़ी मानी जानी हऊ की आए हो बड़ी। हे भैया, हम जात है जाना, देखी बे जौन देख के जुड़ाई गए, जात है। अरे भौजी, अब का बताई? जा, बड़ा दिक्कत में दिही ना 1 रुपया हो। नहीं का? अब का चली आई मुँह उठा के खाई दुल्हन, जब अरे 1 कैसे रुपया बोलबी तै? हाँ? करे के घरे अपने आई जो तैसे बोले लगबी? ऐसे ना बोलब, हमरे गुस्सा लागत, तू बियाह जात है इनके खावा पागल है बा? अब बन जाइए, पूरा गाँव बांट नहीं है कि ये फलानी मेरे को ऐसे बाटे, ऐसे बाटे। पता न कई दिन तक ही, अब कई दिन तक ही रसम होई, जब तक हम नैहरे न जाब तब तक होई। तब तक ना, आदमी देखत ताकत रही, चाहे रोजे ही है। अरे हमरे राम हो, बिहान चला हमें दोंगा ओंगा रखावा, हमें ले पहुँचावा नैहरे, जाना कि ना है? अरे पागल, ऐसे अगर आज की बात बोलबी ना तो फिर बहुत दिक्कत हुई भैया, वो पूरा गाँव बांट नहीं समझू ना है। अरे हमरे राम, हटा हटा, जल्दी हटा, उठा जल्दी, हमें बहुत गर्मी होत है, उठा हो, उठा। मैं तारी को तनी केना ले जावा होगा। ये ना। दहिया रखना आती। ये झाड़ू हम कर जाऊँ। अरे बेनवा ना लिया रे। हाँ, तू बेना हम आओ कह के। अच्छा जी। पंखा कूलर नाहीं लगवाए पावत हन, बोल बियाह कइले हैं। हमार बाबू जवन देहे बाटन उहे सेट कराई देता ना। लाइटिया कहाँ बा? लाइटिया आई तब ना। ए, जा इन्वर्टर है तो की जा उठाई लेके आई अपनी हाँ, लाइट ठीक है। से। अरे मोरी माई रे, कहो हे, कैसन रोवत हया? हाँ? अरे भौजी, का बताई ने, हाँ। बिहान हमार मेहरुआ चली जाई सरवा, तो हमें के देई खानवा टाइम रे? नदी गाड़ू ले जाए के। बिहान मेहरुआ चली जाई तो तू भोकारा छोड़े बैठा है, खाना पीना तोहे ना मिली? अरे भौजी, उ बात ठीक है रे, हम तो कहती टाइमिया बढ़ाई है, सही रात सरवा, हम का बताई ना। हाँ, का खाई अब अम्मा बाबू बताई। नहीं पगला, हमका मत बताओ, समझ में आए? हाँ। सरवा चिल्लाए लगी है। हाँ। कह दे हो, देखा गौने क दुलहिन भा बाटेन हो, देवर बबुआ। नहीं, अब ये मजाक करू भौजी, रहा है ना। हाँ, चला, तब? चले। हाँ, हम जात हई। बाबू, कैसे इतना दूर हमार गाड़िया खड़ा कइ देहे हैं? बाबू, तहार जवन हम तेल बचावत हन, तेल। अरे, का बताई दीदी हो, दीदी। अरे। बहुत याद आई हमें तोहार। अच्छा, चुप रहा, जल्दी, जल्दी हम संदेशा भेजब। जब तक हम रहे, तब तक तू छटक्का मारे नैहरे चले गओ। अब हमें जाए के बाद बिहाने पर तो आज आई गओ। अरे, हमरे भतीजा के शादी रहा है के, तब अब सदिया, अब वहाँ काका के लड़के के शादी रहा। स्वामी हो, स्वामी। बहुत याद आई स्वामी हमें तोहार। गोड़वा धइले। हाँ, हाँ, धइले। अरे, बस, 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 रहा दे है। अरे, हाँ, उनका गोड़वा धइले, मन से गोड़वा धइले थे स्वामी। हाँ, चला, अच्छा। स्वामी हमार बहुत उदास है, बहुत ध्यान दू भौजी। लियाए जा तू पैंटो शर्ट वही जब रख दे बैग, हम लियाए जा। बहुत चलबा, ससुरारी रहबा। जाए तो जे देखी आन पड़ोसी कहीं देखा बियाहवा होत भतरो लेहे आई साथे। नदी गाड़ू ले जाए के मेहरारू साथे ससुरारी गई है। जा वही जे भौजी, हम जल्दी चले आए। माता रे। स्वामी, हम जल्दी, तू रोए मत, हम रोते रोते जाओ। हम मोबाइल भाग में फोन लगा रहे, वीडियो कॉलिंग, फोन, दिन रात हगत मुतत चालू रहा। चला, चला, चला।